बड़ा घाम लागत है यार, दिमाग खराब है। एक तो दुपट्टा पड़ा है। ओनली वाला जाए के आज रोज मिले जाए के रहा। बाप रे बाप। चले के रहा आज तो। ए दादा, पता नहीं कहाँ है मेरे। और फुल्ले भैया, का हाल है? बढ़िया भाई, और? बढ़िया है, कहाँ जाते दोस्त? जाते हैं मेरे घास। तो बताओ, कौन देखे हो ऐसे मेरे को? ना, देखे तो ना आए है यार। आए रही, घास काटे आए रही यार। चलो, गन्ना ना देखा जाए, कहूँ होई। आओ, चलो तो भैया राजा, चलो, हाँ, चलो, भैया देखा जाए, चलो। आओ भैया, चलो भैया, आओ। चलो। चल। चलो तब देखिए तो हाँ, चलो देखा जाए। चलो। एक्शन। ए चथरू, कहाँ यार मेहरारू हो? ना, मेहरारू ना हो यार। अरे भैया, हम तो मेहरारू दिखाई थे का? हाँ। बुला गयो का फुल्ले भाई, फुल्ले। अरे यार, फुल्ले ही तो पीछे। का हाल है भैया? दुल्हन उल्हन बना रहे हो। दुल्हन बना रहे। दिक्कतिया मेहरारू आई घास काटे, और हमें लगे साथ के चक्कर है। तो का हम सोचे थे कि ऐसे हेरी, ताकि जान ना पावे कि आए हुए हैं। तो कहाँ जा रहे हो? चलो, हम हमरे वहाँ। हाँ, चले के रुक जाओ, चलते हैं। हाँ, चलो, चलो, चला जाए। चलो, चिथरू तो। चलो, देखा जाए। ये मेहरारू चक्कर तो नहीं चला है तो। हाँ, हाँ, थोड़ा बैठो, लाओ, बैठा ना। कहाँ जा मेहरारू हो? बैठा यार। मेहरारू कहाँ है? बढ़िया लइके आने एक ठो। हाँ। तोरे बताओ। जान ना रे, बहुत तोरे कहीं के तंग करे रही भौजी तोरे कि ले आओ भैया, पड़िया ले आओ, तनी दूध दही खट्टा खाए मन कहत है, दूध दही खट्टा। तो ले आओ, हम झर्रा झर्रा बनावे के रहा, और थोड़ा वो कुल जानते हो, कुल माठा वाठा खाए के मन कहत है, मेहरारू के जानते हो, लबही चटनी होती है। लबही तो होते ही हैं। तो वो हम कहें कि अपन चली, भैंस वैस ले आई, भाभी तोरे कहीं चलो घसिया काट के लाई थे। तो कम से कम भैया हो गए 2 घंटा। हाँ। तो हमें लागत है कि वो अंते तो ना ही दादा, कहूँ गए हुए। का पता, चलो देखा जाए तब। ये देखे तो बतिया, हमें लागत है भैया, देखो उनके खट्टो खाए के मन कहत रहा। वो अमो तोड़े जात हैं। मेन दिक्कत ई है। अब मेन दिक्कत इहो है, जानते हो लगना तो ना? ना ही भैया, जानते हो कि उनके भैया हम कुछ कहूँ नहीं सकित है, काहे कि ससुरिया पड़िया पाए रहन। वो साइकिलो ना दी ना भैया मैं यहाँ, तो ससुरिया पड़िया पाए रहन। तब वो जानते हो कि कहीं की जाई काट लाई घसिया, हम कहें नाहीं, हम ही काट लाई। हाँ। तो मन में ना कहीं, कहीं तो बना जाओ करो, काट लाओ करो यार। यार कही तो का करी भैया, अब पूछो भैया, चथरू भैया बताओ तुम का करी हम। अब का बताई यार, कही तो कहा थी। अब बताओ हम करी तो करी का करी हमारो मत। तो भैया ये बताओ कि मेहरुआ हमें लागत है कि उनसे भाग भाग तो नहीं गई ही। का पता बाबू। का पता यार। तब काव कहा तो भैया, संजय भैया काव कहा तो? अब का बताई यार, तो का देखे ना आवत जात तो हम पीछे से देख लिहन। तो का बताई यार, चलो तो देखा जाए कि तो हेरा जाए गन्ना। हाँ, चलो देखा जाए। ये सुना बेचारी बेहोश पड़ी हो, ओकरे मिर्गी बीमारियो है। ओकरे? हाँ, चलो देख लिया जाए। चलो देखा जाए कहूँ तो। देखो। मेहरारून से तू बियाह कैली हो यार। का करी भैया, पड़िया दीन एक ठो। पड़िया के लोग वही तो यार, मिर्गी मेहरारून से बियाह कैली हो, जा, नमक नकिया कटाई दियो हमार। करी तो का करी भैया, बताओ ये। एहमे नाई करी, कितना नीक तू यार, 80 बीघा खेत है तोहरे पास। अरे, पड़वा रखे। अब का करी भैया, चलो देख ले, देखो हो सके गन्ना उखड़ी में बेहोश पड़ी हो। चलो देखा जाए। देखा जाए, चलो। चलो, चलो। पड़िया कई ठो ही। चलो। देखो भैया। चलो यार, चलो। चलो, खुले। खुले, खुले मार। देखो, कहूँ पड़ी तो आई, देखो तो। यार, है ना यार। देखो, देखो, ए, तू ऐसे लागो, ऐसे लागो, तू ऐसे लागो। वो आका पीछे भागत है, इसे बीच में देख, बीच में देख। अरे यार, यही बढ़िया तो देखी, घसिया, यही बढ़िया काटे आ रही यार। देखो, नहीं मिलती है। देखात नाही हो कहूँ। अरे भैया, चलो बाबू, हमें लागत है कहीं के उठाते भाग तो नहीं गई भैया। ये भैया, संजय भैया, चलो, चलो भैया, चलो, चलो। तोहार किस्मत खराब हो गई लागत। हमार किस्मत सही है इनका। किस्मत सही है इनका। बियाह हम इनका दूसर करवाई दी। फुल्ले गए। हम बियाह इनका दूसर करवाई दी, ठीक है, कौनो बात ना है। मिर्गिया है, मेहरारू रहबे करी आखिर में यहाँ। बढ़िया तो तोहरे पास है ही, भाग गई मेहरुआ से। हमार किस्मत टूट गई रे दादा। बियाह हम करवाई दी, टेंशन ना लेते। अरे यार, फुल्ले रो ना यार। रे बाप रे दादा। रो ना यार, फुल्ले। कौनो मैं रोग भगाए लेके रे बाप रे दादा। खनवा के खवाई भैया? हम करवाई देबे, तहार बियाह करवाई देबे। ए भैया संजय, खनवा के खवाई भैया, बताओ एक। अरे हमारे चुप रहो भैया, चुप रहो, चुप रहो भैया, हम कौने दुनिया के जाब? चुप रहो, चुप रहो, चुप रहो, बियाह तहार करवाई देबे यार। अरे यार। बियाह हम कर चलो भैया, का करबो बाबू रे दादा, अरे तो भाई। अरे बाप।